छोटकी जिज्जी, यही सड़ीवा के यार ब्लाउज सीहो का? हाँ, यही सड़ीवा मा के सोचित सी दई। अब कहूँ आवे जाए मइहाँ अपन जौन है, कहूँ नेवता हकारिन मइहाँ पहिरे का होई जाई। ई सैत नेवता हकारी त खूब चली रहे हैं। अब त मनई ठंडी का सीजन मा बियाह बहुत करत है। एक हमरे पंचन के जमाने में रहा तौन गर्मी में मनई बियाह करत रहा। बड़की जिज्जी, यही सड़ीवा का सी लिया, त हमहू जौन एक ठे सड़ीवा दई दई, हमरी सड़ीवा का सी दिए, कहूँ जाए आवे क होए त अपन पहिरे वाढ़े क होई जाई। अब का करी बड़कई जिज्जी, तुम्हारी नाप के ब्लाउज हमरे अउतिन नहीं ना। अब तुम तनी मोटी ताजी हैं, पंचे पतरी हैं, हमार दुई जन के ब्लाउज तुम्हारे नाप के अउते नहीं ना लगई है। हमारी मंझला का जौन है कि एक्कै नाप के आई जात ही। त का करी बच्ची, मोटी ताजी हन त हमारी ब्लाउज का नापा ही अलग। अब तुम दुई जनी अपन अदल बदल पहिन सकतू, कहूँ जातू त एक दूसरे के साड़ी यूज कइ लेतू। अब हमारी ब्लाउज अउते ही नहीं न भाई, अब हमार शरीर से तुम्हार दुई जन के शरीर से अंतर है। उ त सही नी बात, अंतर त बहुतै है। हमार छोटकी के नाप का एक्कै ब्लाउज लागत है, यही तरह के बड़कई जिज्जी का शरीर होते हमरी पंचन की तरह के, त समझ तीनी जनी एक दूसरे के साड़ी ब्लाउज सब यूज कर सकित रहे ना। मला का करी, अब साड़ी तो लइ लई, लेकिन ब्लाउज नहीं आवत तुम्हार हमरे। चला कौनो बात नहीं, एक दूसरे के दुई जनी यूज कर लीन करो, साड़ी लिए कोई ले लीन करो, मैचिंग मिला के दूसर ब्लाउज पहिर लीन करो, का बताई हम फिर। अब शरीर है नहीं कम होई रही हमार, तो का करी हम? इतना ओगा करी था शरीर आए, का करी हम? भगवान वरदान दिहे, हमरे तो हवा लागत है, कुछ खाई चाहे ना खाई। जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागे नथुनिया। जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागे नथुनिया। यही रे नथुनिया पा तीन जनी राजी, तीन जनी राजी हो, तीन जनी राजी। यही रे नथुनिया पे तीन जनी राजी, देवर बलम ननदोई हो, नीक लागै नथुनिया। देवर बलम ननदोई हो, नीक लागै नथुनिया। जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागै नथुनिया। जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागै नथुनिया। यही रे नथुनिया पे तीन शहर राजी, यही रे नथुनिया पे तीन शहर राजी, यही रे नथुनिया पे तीन शहर राजी, दिल्ली बम्बई लखनऊ हो, नीक लागै नथुनिया। दिल्ली बम्बई लखनऊ हो, नीक लागै नथुनिया। जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागै नथुनिया। जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागै नथुनिया। बड़कई दीदी, और यही के आगे? यही रे नथुनिया पे तीन जनी राजी, तीन जनी राजी हो, तीन जनी राजी। हाँ, यही रे नथुनिया पे तीन जनी राजी, पुलिस दारोगा थानेदार हो, नीक लागै नथुनिया। पुलिस दारोगा थानेदार हो, नीक लागै नथुनिया। जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागै नथुनिया। जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागै नथुनिया। देखा त नानी होरी कैसा कैसा जौन है चैला जौन घर मा धारे उठाए हैं, वो बारे तापे डरती हैं। अरे गाँव भरे के मेहरिया सब चैला चीरे गई, ई नहीं कि जाए के लकड़ी चैला चीर लावे जाए, लाई आवे जाए। आ जौन है घर मा वो फूके तापे डरती नानी होरी। आ गए बुढ़न चाटी की टीका है। अरे चैला चीर चीर हमहिन पंचे धारी त केहू दूसर नहीं लावत है। अरे जब धारी त चीर चीर, चाहे जहाँ से लाई, चीर चीर धारी तो का तापे का अधिकार नहीं ना हमार पंचन क्या? नानी होरी बैठ के का गया करतू है, हैं? अरे सारे गाँव के मेहरिया होरी, चटकिलिया होरी, जगद्यावन की दुलहिन होरी, हैं? सब गई हैं, सब गई हैं लावे चैला चीर चीर के, सब लाए रही, नौमन सब ढोए रही जंगलन से लकड़ी लाए लाए। आ नानी होरी बैठ के हियाँ तपता तापे में जुटी, नहीं इनके पाला घेरे हैं सब। हैं? जब कौनो काम नहीं ना, तो जाए जाए लकड़ी लाए लाए स्टॉक नहीं लगाए सकतू है, हैं? करबे का करी? अरे जब चैला धरिया उठाए इनका तो ना बारह तापो, कम से कम खाना रोटी दाना बनावे का होई जाई। लेकिन बिना कहे अक्किल थोड़े तुम्हारे पंचन के, जब तक चार बार चिल्लाओ ना, जब तक कौनो काम होत है। हे सासू अम्मा, ज्यादा चकचकाए के जरूरत नहीं ना, जब चुकी जइहैं तो हम पंचे ले आउबै। सुन लिहा कि नहीं सुन लिहा? लावे का हमहिन पंचन का, बनावे का हमहिन पंचन का। जब चैला चुकी जइहैं घर में तो लाए के जंगलन से जौन है काट काट लकड़ी ले आउबै। हाँ, हाँ, जब ले अइहा, जब पूरा जंगल साफ होइ जाई, तब जइहा तुम पंचे लकड़ी लावे। अरे, पूरे गाँव के मेहरिया मनई सब लागि गए हैं, अब ठंडी आइ गए हैं, सब काटि काटि लकड़ी लाए रहे, चैला चीर चीर लाए रहे हैं। जब जंगल साफ होइ जाई, तब तुम पंचे जइहा लावे ना, हैं? का लइहा हुआँ जाए के? अच्छा सासू अम्मा, जौन है कि सबका उगा वह लावे, त हमहू पंचे जाई, फिर लई नहीं आई जाए, सोचित है। चल रे छोटकी मझली, चल ले आई, चले मशीन धर दई। और नहीं, सही कहती सासू अम्मा कि जब जंगलवा ही साफ होइ जाई, तो हुआँ कौन फायदा जाए, पता चले कि ठंडी भरी हमका पंचन का दिक्कत ही होइ जाई, लकड़ी भाठा ना मिली है तो। ए बड़कई जीजी, तुम ब्लाउज सीतू सी लिए चुप्पे, इनकी बातन में कहाँ परी हो? हाँ, हाँ, हमरे बात का कौनो वैल्यू नहीं ना भाई घर मा, इनकी बातन में कहाँ परी, हमरे बात का कौनो वैल्यू है, हैं? हम सास थ्वारे आहिन घर की। अच्छा सासू अम्मा, जा तुम दुआरे बैठा जा, जाइत हमहू पंचे कुल्हरी ले ले, जाई ले आई जाए, पूरे गाँव के मेहरिया गई तो काटिन लाई जाए हमहू पंचे। ठीक है, जाइत बैठे दुआरे लड़िकवन का तकेन, जाए जाए ले ले आओ एक एक बोझ। चला बच्ची होरी, चला जाए, ले आवा जाए। सासू अम्मा का बात कहना सही है, लकड़ी फाठा आही, गाँव भरे के मनई काट ले जइहें, तो का हम पंचे फिर काटब ना? ले आई चले ठंडी में, तब तो तापे के होई जइहें, चूल्हे में खाना बनावे के होई जइहें। चला, एक काम से छुट्टी ना पाओ, एक काम शुरू कर दिए। चकिया छोड़ो, जात लियो, उठा बूढ़ा सांस लियो। वही कहावत ही। अब इन धानन के कटवही छुट्टी पाइन, गेहूं बोआए गए हैं, हैं? अब चलो लकड़ी फाठन का नंबर आएगा, चलो लकड़ी फाठा अब काटी चले। त का करिहा बच्ची होरी, जिंदगी नहीं है, हरदई का यही काम, हर साल का यही काम का हुआ। कौनो नए अन्ना एडवांस काम करा जाई तो फिर दिक्कत ही आइन जाई घर में ना। चलो बड़कई जीजी, तुम्हरे मारे तो और हमहू पंचन का काम करे के परि जात है। हाँ, नहीं तब तुम ना सुनो तो हमहू पंचन का ना करे के परे। अरे नाही बच्ची, ये तरह थ्वारे बात है कि सासू अम्मा चिल्लाए रही, बड़े बुजुर्ग आई, उनके बात, उनके कहा माने के हमार पंचन का फरज है, धर्म कर्तव्य है। ए बड़की जीजी, तुमहू धर्म कर्तव्य फरज लिए बैठी रहतू। तुम्हरे धर्म कर्तव्य फरज के तई तो हमार पंचन का दिमाग खराब होइ जात तुम्हरे चक्कर में। यहाँ हमहू पंचन का यहाँ लागे के पर साथे साथे हर काम में। चलो बच्ची होरी, कुछ ना कहो, आ कुल्हरी उल्हरी उठावा जाए, चला जाए, काट लावा जाए, मशीनिया धरी रहे दिया। गाँव भरे के मेहरिया सब लकड़ी लाए लाए, लकड़ी लाए लाए अड़म लगाए लिहिन। हमरे घर मा जब तक हुरियाव ना कौनो चीज का, अपने आप तो कौनो अकिले नहीं आवत है सबन का। बिटिया हो, आज के लगे रहे, अब हम पंचे आए थे लकड़ी काटी के लइके। कहाँ गई हुई नानी होरी दुई जनी? कुल्हरी उल्हरी काहे नहीं लइके जात जातू रे? लाए रही सासू अम्मा, लाए रही ढूंढ के वे दुई जनी। चलो बच्ची होरी, ले आई कुल्हरी। कहाँ बड़की जिज्जी, कुल्हरी वही नहीं मिलत है। अब का करी हो जाए के, अब कुल्हरी मिलता नहीं तो लकड़ी का हाथन से काटा जाई? पाई गई नानी होरी बहाना। नहीं घर के कुल्हरी मिलत तो केहू से मांग जांच के नहीं लई जा सकतू लकड़ी काटे खातिर, हैं? तुमका पंचन का तो बस नानी होरी बहाना चाही, बहाना कि घर का कौनो काम न करे के परे। धान के कटवही शुरू होइ जात तो हंसिया नहीं मिलत हमरे घर मा, लकड़िन के कटवही शुरू होइ जात तो कुल्हरी नहीं मिलत हमरे घर मा। एक से एक बहानेबाज है। तो का करी बुढ़ंचा, का हुआ जान बूझ के कही थे, पूरा घर तो छानी माला, मिलते नहीं तो का करी? हमहू तो देख डारा, सबके कोठरिन कोठरिन, नटरिया पर, बखारिन मइहाँ, सब कहूँ जहाँ जहाँ हमार हाथ गवा, जहाँ जहाँ हमार आँखी गई, सब कहूँ देखा है। जावे के जगन्नाथ के घर मा डबल तिबल कुल्हरी है, लइके जाओ, काट के ला जाए, हमका कौनो बहाना नहीं सुने। ठीक है सासू अम्मा, टेंशन न लियो, तुम बैठो, लड़कवन कहीं खाली देखा, खवाए पियाए जाए बस। हम पंचे लइके आए था बहनी के एक बोझ चैला चीर के। चलो बच्ची होरी, मांग लीन जाए जगन्नाथ भैया खिया से। चलो, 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 देखे तो को दिया था। नानी हुनका खाली बहाना चाही, बहाना। कुल्हरी नहीं मिले तो लकड़िन काटे न जग। यह दिनन मइहाँ तो साग भात रोटिन खाए में बड़ी मौजा आए जात है। लाओ हाली हाली से खाए ले, दुई बोझ लाए आए लकड़ीवा और ले आई जाए। जगन्नाथ की दुलहिन खाना खाए में जुटी है। बच्ची, ए जगन्नाथ भैया के दुलहिन। कहाँ मोटका दुलहिन होरी, तुम पंचे सब जने हमरे घरे कैसे? अरे काकी, कही तो रहिन कि हमरे घर मा कुल्हरीवा नहीं मिलते, त हुआँ त दई देतू, तब लकड़ी जौन है, महू पंचे काटी लइत। पूरे गाँव के मेहरिया सुना काटे लौती हैं, और नहीं तो जंगल मा बचबो न करिहें, काटी कूटी के महू पंचे एक एक बोझ लाई आइत। नानी हुनका कुल्हरी दई दई, त फिर जाए हुआँ जंगल बेलटाई डारे, हमरे पतवाह का मिलबे न करे एक लकड़ी जौन है। हाँ, नहीं तो इनका ससुरिन कहिया दिए वाला नहीं कौनो चीज। हमार कुल्हरी खराब करी के धरी हैं। काकी, हुआँ त तई दई देतू। अब का बताई मोटका दुलहिनी, कुल्हरीवा तो रही हैं, लेकिन पिटावे कहिया लोहार खिया सब पारी हैं। यक्का है तो वहीं का हमारी पतवाह लइके जाइए बे लकड़ी काटे। वारी बूढ़ा काकी, कहीं भी तो झूठी बोलतू है। का हमका पता नहीं कि तुम्हरे घर मा कुल्हरी है कि नहीं है, कि लोहार खिया पारी है? पकौड़ी खाए खाए मांग के हमरे घर से, हैं? खाए जातू हमरी सास के साथे बैठ के, आ कुल्हरी दिए खातिर आनाकानी करतू है। अई, काया कहा तू बच्ची छोटका? अई, काया छोटकी पतोहिया कहीं भी तो बोली रही तो है। अरे कुल्हरी हमरे लोहार खिया पारी है। खाओ कसम काकी, तुम सही बोली रही कि झूठी बोली रही? अरे छोटकी, काया कहा थी आई? काकी से कसम खवावे चली है, अपने से बड़ी आही कहिबी ते बात कही रही। तो ठीक बड़की जीजी, अगर इनके घर में कुल्हरी नहीं ना लोहार किहाँ परी तो कसम खाए मइहाँ इनका कौन दिक्कत ही। अरे आजकल मनई खाली हमरे घर में बैठ बैठ के चाहे पकौड़ी लीलइ जानत ही, बाकी कौनो सामान बत्त मांगे आओ केहू के घरे तो मर जाल कि केहू दई दिए निखारी के, जुआई निखारत मनई इनका। बताओ काकी, सही बताओ, सही बताए रहने हम कि गलत बताए रहने? कुल्हरी है तुम्हरे घर में है, आ एक नहीं तीन तीन कुल्हरी है। कई जगन्नाथ भैया के दुलहिन तुम बताओ, है कि नहीं है? दादा रे दादा, अब हम का बताए दई, ई तब जैसे अंतर्यामी सब जानत है। भले भले हमार सास छुपावे कोशिश कई रही, लेकिन देखा बात का कैसे उगलवाए लियात है। हे बूढ़ा काकी, ना दिया खोए तो ना दिया, लेकिन नौटंकी ना बतलाओ, साफ साफ कहि दिया कि हमका दिया इनका नहीं ना। हम चली दूसरे घर में मांगी ले आवे, लेकिन आज की बाद हमरे घरे चाह पकौड़ी लीले आवे का जरूरत नहीं ना, जौन हमरे सास के साथे आए आए बैठ बैठ चाह लतुआए। चला बड़कई दीदी, चला हम दूसरे घर से मांगी ले आवे। जैसे इनके चाह पकौड़िन का केहू तरसा है, अपन कुल्हरी दे दे बेकार करे खातिर। सासू अम्मा देख लिहो, कहिबी सुनाए के चली गई चारी बातें, तो कुछ बोल नहीं सकत रही, हैं? बैठी खाली खाना लीले में जुटी, बोल नहीं सकत रही कि हमरे घर में कुल्हरी नहीं ना। आ हम का बोली तो सासू अम्मा, आ देखो ना कहिबी बतलात रही छोटकी जैसे अंतर्यामी है, सब कुछ जानत है। चाह पकौड़ी का धौंस दिए आए हैं, बड़ा चाह पकौड़ी खवाए दीहिनी। अरे कहीं कहीं चली जाई थी, हैं, इनका बूढ़ा दई देती, खवाई पियाई देती हैं, तो वही मइहाँ सुनाए दीन इनकी पतवाहै। आज बनवारी का महतारी से हम बतउबै सब बात। तो काहे का जातू उनके घरे खाए का? तुम्हरे घर में चाह पकौड़ी हम बनाए के तुमका नहीं दई थी? अरे तो हम चाह पकौड़ी लीला नहीं जाई थे, बनवारी का महतारी से मिले जाई थे। अब का हुआँ बैठी ना अपने सखिया सहेलरी लगे। चलो अच्छा वही का करी हम फिर, हैं? चाहे जितना बहाना करो, मनई बहाना जानिन जात कि मनई झूठ बोलत कि सही बोलत। यही ठाई चुप्पे जौन सजने काट काट गिराइन, यही ठाई इन्हन का चीरी लई बैठ के। हाँ, अब लइके चली जाई घर, अबे कहू हइयौ नहीं ना। चोराई ली न जाए, चोराई ली न जाए, देखो दूसरिया के चैली चोराई ली न जाए। बढ़िया बढ़िया लकड़ीवा काट काट आरा से सब मनई डारी गए हैं। अबे सब जानो खाना वाना खाए घरे चले गए, चुप्पे बैठ के ही ठाई चैलवा चीरी लई। जब सब मनई चले जाता दोपहरी में हम आई। ई देखा चटकीला बच्ची तो हियाँ चैला चीरती है बैठी के। चटकिलिया, ए चटकिलिया, ई सब लकड़ी तोहरी नहीं आई? तब का मंझिला, हमरी तो अब्बई कराई। आ तुम हियाँ का करे का आई? जतनी लकड़ी सब आरा से कटी है, अरे हमहिन तो कटवाए न है सब। आ खबरदार ऐसी हाथ लगाए तो वैसी जात जाओ। ई जतनी लकड़ी आरा से कटी सब हमहिन कटवाए न है, एक एक मंजूरी धई के। अब जाई जाई इन्हन का चैला बनावई। सही बोली रही, कोई झूठी बोली रही चटकीला? आ कहू दूसरे के तो नाही पारी है लकड़ी। हे छोटका, यही में कहू नाव लिखा है, हमरी लकड़ी आही। जा वैसी काटत जा। चला फिर रहे दे छोटकी, वैसी चली, जहाँ बड़की जिज्जी घोराए रही देखो। चलो आज जान गए कि इनकी लकड़ी नाही, हमका पंचन का भगाए निकाली। जो दूसरे के लकड़ी होई है तो इनका हम ये कुल्हरिन से बतउबा। अच्छा भवा नानी होरी चली गई, नहीं अबहिन सब चैला चीर लेती, झूठी न बोली तब। ए छोटका मंझिला होरी, वो जौनी लकड़ी कटी पारी उनी में हाथ ना लगायो, जौनी बाहे टूटी फाटी दुबारी पतरी वाली पारी है, उन्हें का बिन बिन के, बिन बिन के बांध लीन जाए। पूरा जंगल तो साफ कई डाइन, सब जने काट काट गिराए रहीन आरा से। अब हमका पंचन का काटे कहाँ बची है, हैं? इनका ना हाथ लगाए, नहीं जहकी अइहें हल्ला करी, बरबराबो करी, चारी गारी ऊपर से सुनाई। हाँ, जौन है टूटी फाटी परी, वहीन का बिन के लइके चला जाए। तो का कीन जाए बड़की जिज्जी, जहाँ देखा जहाँ काटी परी, वैसी गन तो वैसी चटकिलिया अपन काटे बैठी, ऐसी काटी परी है। अब का करे, बिन के फिर लकड़ी लई जावा जाए। ऐ सोचा रहे मोटी मोटी चैला चीरबै तो चैला वैला चीरे के चक्कर में ना पड़े, जौनी दतुनी दतुनी जैसे पतरी दुबरी है, इन्हन का यहाँ बिनी छोरी लीन जाए। कुछ नहीं तो अपन तप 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 तो होइन जाई है। जौनी कहती चटकिलिया रही, वही कहती लकड़ी खूब रही है, लेकिन वह सब कहत कि हम काटे बैठी हैं, ऐसी हाथ ना लगायो, तो हमका पंचन कैसी आवे पड़ा नहीं, एक एक बुआ चैला तो बनाइन लईत। यही जौन दतुनी जैसी पतरी पतरी है, इन्हन का बिनी लीन जाए, होई जाई है, का करे का। हाँ, पहिले आवा जाता तो हमहू पंचन का मिली जाती। को कहि दिस तुमका पंचन का लकड़ी काटे का, हैं? अरे हियाँ आरा से चिरवाए चिरवाए अबहिन हम सब चीर चीर के डारी गयन है। आ चटकीला, हैं? आ तुम जौन है हियाँ आए के लकड़ी काटी रही हमरी। जवाब दिया हो कुछ हमका, हैं? एक एक लकड़ी हम पंचे सबेरन से काट काट के, काट काट के आरा से धरी गए। आ हियाँ बढ़िया गट्ठर बनाए बनाए चोराए चोराए लई जाए रही चटकीला। अरे भैया, हमका पता ही नहीं रहा कि तुम्हारी लकड़ी आही। का करी तुमका, हैं? कौन सजा दई तुमका, बताओ हमका। एक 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 मेहनत करके सबेरन से काट के डारी गयन है, हैं? आ सारिन का चैला बना बना चीर डारियो है। अरे, ई लकड़िन का कुछ काम रहा है, हमका कुछ मचवा चवा बनवावे का रहा है, हैं? सब चीर डारी, हमारे कतना नुकसान कर दिया तुम। अब तो इके हरजाना तुमका दिए का परी। ई कैसन बात कही रहे भैया, कौन हरजाना? हमका का पता रहा कि तुम्हार लकड़ी आई, नहीं हम चिरबे न करी तई। इतना नुकसान हमार करे, 10,000 रुपया दियो अब हमका। पगला उगला गए का भैया, हैं? काहे का 10,000? राजू के बप्पा, तुम हटा तो, हम इसे चटकिलिया से बात करी, मनइन से ना मानी, मेहरियन से मानी, लातन घूसन से मानी। अच्छा भवा रजुआ के मतवा आइ गए, हम इके हाथा तो नहीं लगाइ सकित रहन कि का मारि दई, अब इका मारि मारि के गिराइ दे तो कहि दे 10,000 रुपया दिया। अरे दैया रे दैया, रजुआ के महतारी, मारू ना हमका, हमरे लगे 10,000 रुपया नहीं ना, हम कहाँ से दे दई? मारब तो हैया नहीं, 10,000 रुपया दिए, हमारे इतना नुकसान करियो। अरे रजुआ के महतारी, ये चटकिलिया काहे मारा थी? हे छोड़ाए ले छोटकी मंझली बड़की वाली, छोड़ाए ले। ये हमार नुकसान करिन, हमार जत्ते लकड़ी रही, आरस चिरावा रहा मचवा, पार्टी बनवावे खातिर ना, सब चीर चीर के चैला बनाए डारिन। मार, मार रजुआ के महतारी, मार। वैसे तो मारी, ऐसे से हम मारी। अरे ये ससुरी, हम उस पंचन से झूठी बोली, कहा था ऐसे भागो, ये सब लकड़ी हमारी यही आरा की चिराई। वैसे तो मार, ऐसे से हम मारी। ससुरी कहिया। अरे जहिन का देखा, जहिन के घर में कहूँ खाए पिए के चोरा लिया, कहूँ लकड़ी फाटा चोरा लिया, कहूँ खेतन में धान गेहूँ चोरा लिया। इका तो चोरी का ठिकाना ही नहीं चटकिलिया का। अरे हमारे बच्ची, अरे छोड़ दिया जा तू बच्चे तो। ए छोटका, तुहार कौन हम लकड़ी चोराए ली ना तो तुम मरत हुए। तुम हमसे झूठ बोले, यही खातिर तुमका हम मारी थे। अरे छोटकी, तोय काहे का मारत है बिना मतलब का? बताओ, हमार 10,000 रुपया दिया हो कि ना दिया, जतना नसकान करिया है। हम कहाँ से लाए के दे दई, हमरे लगे 1 रुपया नहीं दादा। मार, मार रजुआ के महतारी मार, आज हम ससुरी से कसर बियाज निकाल लई। हमरे घर से कब आलू का पराठा, कब गोभी का पराठा, कब मूरी का पराठा, कब अचार हुआ है, कब घी हुआ है, कब दूध हुआ है, कब दही हुआ है, माठा है, सब चोराए, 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 चोराए लई जात ही। आज का मच्छन से प्रसाद दे दे, मिल गई मौके पर। अरे बच्ची मोटका होरी, बचाई ली अपनी देवरानी से। हे राजू के महतारी, तुम छाड़ी दियो, हमका नहीं पता रही कि तुम्हार लकड़ी आई। ये बजर के चोटिन राजू के महतारी, ये बजर के चोटिन है पूरे गांव भारे में। अरे बच्ची छोटकी, छाड़ी दे, तोय काहे का मारी वही का कूटे डारा थी, हैं? लकड़ी उनके चोराइन मारे यह डारत। अरे राजू के महतारी, तुमहू छाड़ दिए बच्ची, उका नहीं पता रही। मोटका बच्ची, तुम नहीं जनतू है। अरे या बहुत नुकसान करत है, सबका नुकसान करत, सबका गाँव गाँव घर घर। मार, मार, एका मारे, तब ससुरी चटकिलिया सुधारे। अरे सबके घर घर तय नुकसान करत है। अरे छोड़ी दिया बच्ची होरी, ए मोटका बच्ची होरी, बचाई लियो, नहीं ससुरी दुई दुई जनी लागी हमका मारी डरिया आजू। बड़की जिज्जी बचावे का नहीं, नहीं का चटकिलिया का ससुरी का यहाँ। अरे बच्ची राजू के महतारी तुमहू, ए छोटकी छाड़ी दिए, छाड़ ना छोटकी, चल भागो ऐसी, बिना मतलब का यहाँ मारत है। ए राजू के महतारी तुमहू छाड़वई का, ए नहीं दुई दुई जनी लागी लपटियानी हुआ ही मैं यहाँ। तुम वैसी जा मोटका बच्ची, तुम वैसी जा, हम आज एका छाड़ा बना, या तो कबूले कि हम 10,000 रुपया दिया भाई, हम आज जत्ता नुकसान करी सी, नहीं तो हम छाड़ा बना। बच्ची कह दे चटकिलिया के हम दिया भाई। कैसे कह दे झूठिन कही, हमारे लगी 1 रुपया नहीं ना। अब इनका आज को हम कह दे, कल से हमारे घर उगड़िया कह लिए। छाड़ दिया बच्ची, राजू के महतारी गरीब गुरबा है यहाँ तो। बताओ छोटकी छाड़ी दे नहीं, वन ढकेल दिया वैसी छाड़े का। बड़की जिज्जी ऐठे जाओ, हम आज एका कसर बियाज जतना हमारे घर से सामान चोराई से आज निखारी लई कसर बियाज। माने का तैयार नहीं ससुरी का यहाँ। छाड़ वैसी। एकदम सही कह रहे राजू का महतारी, एका उठाए गया तनी तेज पटकाओ ना कि जतनी चैला काटी सी है, एक लई ना जाए पावे। हाँ, देखा हम साथे साथे तुम्हारे साथ दीना, हमारा वाए नहीं का मारे में साथ दीना है। ता जतने चैला काटी से वही में मासी एक एक बोझ हम पंचन का दई दिया। अरे बच्ची होरी छाड़ी दिया हमका, हम ना लई जाब, एक चैला ना लई जाब। छाड़ब त ना तुम्हें का हम बहिन पटकी तो उठाए उठाए। अरे बच्ची छाड़ दिया, लकड़ी फाटा आई कहूँ यहाँ लागी लूगी जाए, हैं? अब बहिनी और आफती में आफती आई जाए। मोटका बच्ची तुम बोलो ना, आज ही का हम दई दई अच्छे से खाए भर का। पटक, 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 हमका मजा आवे। पटक रजक महतारी, हमका तो और मजा आई जाए। ई तो हमार ससुरी बज्जर के दुश्मन, बज्जर के पटकाई का। अरे चोराई ली न जाए, चोराई ली न जाए, चलो चटकीला के चैला सब चोराई ली न जाए, उठाई ली न जाए, उठाई ली न जाए, चलो चटकीला के चैला सब उठाई ली न जाए। देखा, इतना मरबे भाई है तुम पंचे, तो हमका कम से कम हमार चीरे चैला तो दे दियो। कुछ दिए के जरूरत नहीं, जतने चीर के धरी से अपने घर में लई चलो। अरे भैया, हमका पत्ता दे दिया, कम से कम हम तुम्हारे पंचन का साथ दीना है। हाँ जा छोटका, एक बोझ ले लिया तुम। चला भला, आज अपने मारे का फायदा तो उठाए पाए न, फ्री फंड का चैलो पाए गए ना। यह तो एकदम सही कहे छोटकी, आज अपने मारे के फायदा उठाई सी। चला हम पंचे तो लकड़ी फाटा बिन नहीं पाएन ज्यादा, एक बोझ तो होइन गा कम से कम। हे छोटका, धई दिया चुप्पे, हाँ, इतनी मेहनत से हम एक एक चीरा है बैठी के। किरावा परी है, किरावा। देख, हमका ज्यादा सराप ना नहीं है, वही यहाँ बोझ उठाए के तोरे मुंह पर मरबे बताए दी ना। ए रजवा के माता दी, फेंक कोई का ससुरी का यहाँ ऐसी, तो पटका, गिरे ससुरी, कुल टेढ़वाए टेढ़वाए जाए अपने घर का। का जानी तब का आया कहाँ था। बच्ची, एका चैला वैला दे दिए, नहीं पाप परी तो एका देख कई भी सरापा था। इतनी मेहनत से एक एक चीर चीर के धारी सी, केहू के मेहनत नहीं लिए के चाह, दे दे एका चैला। ना दिया बड़की जीजी, काहे का दई? अरे हमहू तो मारियन है साथे साथे। रजवा के महतारी का चैला आई, के ससुरी के थ्वारे आई। तब का अब मेहनत तो खिर यहाँ करी सी है। अरे चुपाई मारा बड़कई जिज्जी, हम पंचे लकड़ी बीन नहीं पावा ज्यादा, यही बहाने लकड़ी होइ गई हमरे घर का। देख लिहा बहिनी, हमरी छोटकी का नंबर 1 का चालू है। ए बहिनी, अपर्णा वाजपेयी बहिनी वही दिन कहती रही कि गोभी गोझिया कही भी बनउतू सूखी सूखी। आ संध्या बहिनी जानो कि शशि श्रीवास्तव बहिनी यही रही, कहती रही तो बताए दई थे। जो है, गोभी महीन महीन काटि लियो, आलू महीन महीन, एकदम महीन महीन काटि लियो चक्कू से। हाँ, और उनका जौन है पहले छौंकि दियो सब्जी की तरह, सूखी सूखी मसाला वसाला सब डारि के, सूखा वाला मसाला सब डारि के। और वही के बाद ई पाकि जाए तो पानी न डारो, भाप मइहाँ पकाइ लियो, वह सब्जी पाकि जाए तो आटा सानो, आ वही मइहाँ गोझिया जैसे भर भर के बनाइ लियो, बनाए बनाए धर लियो। आ एक कढ़ैया मइहाँ थोड़ा तेल छाड़ो, आ उन्हें जौन गोझिया है उन्हें कहिया बिछाइ दियो फरन की तरह, आ फिर गरम पानी भाप मइहाँ डार डार के, मतलब वह गरम पानी एक एक चिमचा डार डार के थोड़ी थोड़ी देर बाद पकाओ। आ जौन है कि वही भाप मइहाँ पाकि जाई जैसे फरा पाकत, आ सूखी सूखी बढ़िया खाओ चाय के साथे। हाँ, हमका पंचन का सब्जी वाली गोझिया नहीं नीकी लगती हैं, जौन गोभी के सब्जी मइहाँ डार देनी जाती, यही वाली नीकी लगती है, सूखी सूखी वाली। इनका फिर चाय के साथे खाओ, बड़ी अच्छी लगती, बड़ी टेस्टी लगती है। बनाए के आप लोगन देखे और फिर बतायो कैसी लगी। तो आज के वीडियो कैसी लगी बहिनी होरी? अब का करी, लकड़िन के कटवाही शुरू होइ गए, ठंडी का महीना आइ गवा है। यही तना लकड़ी चैला फाटा ठंडी भरी कटिहैं, तपिहैं, चूल्हे में लगिहैं। आप लोगन का वीडियो कैसी लगी? आप लोगन की लकड़ी फाटा काटे जाए रहे कि नहीं काटे जाए रहे जंगल से, तो जरूर कमेंट करके बतावत जाए। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर दीन करो भाई आप लोग, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है। वीडियो देखा देखा वीडियो का लाइक कर दीन करो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दीन करो। तब तक के लिए बहिनी होरी मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। नाम लिए का टाइम नहीं ना बहिनी होरी, भैया बाबू लोग माफ करो, कल वाली वीडियो में जरूर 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 नाम लीन, I promise you. तो तब तक के लिए बहिनी होरी दिया जाओ इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।